एक दाईं हमरे बाबा थे कि पेलिया के इंद्रदेव को ना सिंहासन खींच ले रहे, चला रहे सिंह इंद्रदेव। 10-15 लोहार ना के गाछा काट बरे लगा रहे, गाछा। गरही कन्याकुमारी तक का। हाँ। और एक सींग गरही कश्मीर तक का। महागप सम्मेलन में तोहार सबने के स्वागत है। तो आज ई महागप सम्मेलन में जे सबसे तगड़ी गप मार लेगा भाई, सबसे तगड़ी गप जे पेल लेगा, ओका ई मोबाइल इनाम में है। ठीक? सुनत है ना सब जने? हाँ यार। सुनत ही। तगड़ी तगड़ी गप जे मारी रे, कोनो काट ना रहे। हाँ। बाद में पलटा नहीं, नहीं ना दे। नहीं, मोबाइल दीन जाई भाई, यही खातिर रखी गई है। ठीक है। ठीक? शुरू कर जल्दी यार गप। तो चला शुरू करा पहली गप। चला सुनावा। हमरे बाबा के ना, हाँ, अस लग्घा रहा, इतना बड़ा लग्घा रहा। अच्छा। इतना बड़ा लग्घा रहा, जब कबो झूरा परत रहा ना, पानी बरसावे को ना, ओहे धर के बदरिया में पेलिया दे लग्घा, पेलिया खींच ले, हाँ। और पनिया खर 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 खेतवा भरे में गिर जाए, और पूरा खेत सींच डावा भैया। अच्छा। अस लग्घा रहा? पूरे मौजा खेत सींच डावत रहे। अच्छा, जब ओमा पनिया गिरे लागे कस के, हाँ। पनिया बंद कैसे होत रहा ने? अरे का, बस काठी कैसे चीज लोका दी मारी हुई घुल्ला में धड़ाक से, जाए पता भच से घुल्ली हो जाए बंद। जब फिर बरसात हो, फिर कोचिया आए के फिर ले। एक दाईं हमरे बाबा थे कि पेलिया के इंद्रदेव को ना सिंहासन खींच ले रहे, चला रहे सिंह इंद्रदेव। क्यों रे? का हो? इंद्रदेव भरचाका मुँह लेके नीचे भूमि गिर के रहे हैं। कहाँ बे लग्घवा है हो? लग्घवा का, जब वह नीचे गिर गए, हाँ। तो हुआँ से नारद मुनि आए, ब्रह्मा आए, विष्णु आए, महेश आए। हाँ। अच्छा। अरे मार बेउचक मचा रहा है यार कि चौचक। हाँ। बड़ा विधियन करें, हाँ। कि भैया इस तरह करबा तो लग्घा से रोज छेदा करे रहा हियाँ हुआँ। हाँ, हाँ। तो ऐसे कसत होई? मार पंचायत जुटी भाई, वो लग्घा फिर कौनी तरह से हमसे बहुत ऊ करे तो लग्घा जाके उनका हम दीन। हाथ गोड़ जोड़े हमरे आगे ब्रह्मा विष्णु हरेन। अच्छा, अच्छा। भैया दे दे। हाँ। नहीं तो अनर्थ हो जाई। हाँ। मरबा पूरा क्षेत्र बहा देबे। तब फिर बहुत कौनी तरह से दीन फिर लाई गए। चला तोहार गप तो होई भाई। सुनावा हो। सुना यार, तुझसे कम है का? हाँ। अरे बाबा, कोहड़ा लगा रहे, इतना बड़ा रहा ना, इतना बड़ा रहा ना, इतना बड़ा रहा, मैं 10-15 जेसीबी ला रहे ही, बुलडोजर, हाँ। पोकलैंड ला रहे ही। ई पोकलैंड का बा यार? अरे वही जौन चैनल वाली बड़ा बड़ा बेलचा वाली रहत रही, बेलचा वाली बड़ी बड़ी। हाँ, हाँ, देखे हैं। टूट टूट जात रही, हाँ, ओका उठावे मा। टूट जात रही, ओका उठावे मा। हाँ। 10-15 लोहार ना के गाछा काट बरे लगा रहे, गाछा। हे भगवान। गाछा काटे में 10-15 लोहार लगा रहे हैं। और का? इतना बड़ा, अच्छा, कोहड़वा का होइगा हो? कोहड़वा का 10-15 साल पहले बारिश भा है, साला सर गा है, वो भीटा देखे हुआँ वाला? कहाँ हुआँ, जो पहाड़ वाला है? हाँ, हुआँ वाला। हाँ, हाँ। वही कोहड़वे क्या वो भिटवा बना है। का माटी पेल, घुन पेल रहा है का हुआँ? मूस पेल जाए रहा है, निचवा सर गा है। अच्छा, ही आ ऊँच होई गा है तब। हाँ, इतना जोर ऊँच गा है। चला भैया, तू गप सुनावा। तोहार से देखी कितनी बढ़िया, तू सुना। क्या वहाँ? सुना यार, चला। हमरे बाबा ना एक दफा, हाँ, लगाए सरसों। हाँ। और उस सरसों इतनी बड़ी बड़ी फरे ओमा। हाँ। 1 कुंटल एक कैती फराए। हाँ। 1 कुंटल एक कैती, 1 कुंटल आगे, हाँ। 1 कुंटल पीछे। अच्छा। गाँव, हाँ। सरसोईया लाई कहीं जात रहे पेरावे फिर ओका? ओका लई जात रहे बेलचा से, जेसीबी वाले बेलचा से। हाँ। हाँ। एक दफा ना, हाँ, गामक चक्की पे लई गए। हाँ। कौन? उ सरसों के जौन रहा का थी सरसों, 1 कुंटल के, हाँ। एक दाना लेके रहे। हाँ। और जैसे उठाए के बेलचा उनके ऊपर रखे, कोल्हू पाए। हाँ। कोल्हू का जमीन में घुस। अरे, अस बड़वा सरसों। और का समझे यहाँ? अच्छा, वही पर अगली दाल नवा लाए चक्किया वो। हाँ, वही आए। चला, तोहार गप भाई रही तो तगड़ी। अबे, और हमारे कौनो एक और है यार। टक्कर में? हमारे एक और है। अच्छा। सुनबे पहले। चला, सुना दे भाई तू। हमरे बाबा ना, हाँ। जियार है एक भैंस। हाँ। ओकर सींग अस बाढ़ी रही, अस बाढ़ी रही। हाँ। एक सींग रही कन्याकुमारी तक का। हाँ। और एक सींग गरही कश्मीर तक का। और जब हमरे बाबा घूमे खोए ना, हाँ। टन्न से चढ़ जा सींग पे। और फट से पहुँचे कश्मीर, टन्न से सींग घुमाए भैंस, फिर पहुँचे कन्याकुमारी। ऐसे सफर करत हैं बाबा हमरे। तो भैंसिया रखे हा? भैंसिया रखे का, रखे रहे। एक दफा बतावत रहे बाबा हमरे, पिछोरा बांधे रहे। हाँ। और का कभी मध लाग रही। हाँ। और गदेल सारे उपाई रहे गौना के। हाँ। वही छत्ता मार है ढीला भाई। हाँ। अब भैंस गई है लपटियाए। अब जितनी बर्रो रहा है, हाँ। सब हर भैंसी गई लपटियाए। हाँ। अब भैंस के काटे लगे, भैंस छटपटान। और चार खूंटा भागे लाग। और जौनी जौनी गए पूरा पूरा पेड़ पाला के सफा हो चला गए से अभरत अभरत। अस भाग भैंस हमार, अस भाग। हाँ। और जौनी जौनी सरपट्टा भाग ना, पूरा पेड़ पालो समथर हो चला गए यार। पटरा होइ गए। और तब से हमरे बाबा के हाथ में भैंस नहीं आई। अगर यकीन न माना, गजाधर काका रहे हैं, उनसे पूछ ले। अच्छा, जौन 3-4 साल पहले मर गए? हाँ, मर गए, मुला नहीं, पहुँचा दी तुझसे हम। अब बतावा, हमार गप सबसे बड़ी है कि नहीं बड़ी है? ना विश्वास हो, जे देखा है, उ लिख के बतावा कि के गप बड़ी है। मोबाइल के हकदार हम है कि नहीं है? अब भैया तो तीन जने यहाँ न्याय करइया, हम अकेले, हम तो ना कह पाउब भाई, तुका कह देब, इनके कह जाबे दौड़ा के मरी। अब तुका अगर इनका कह देब, तोरे कह दी जाब, तू दौड़ा के पेल। अरे तू ना करा, लेकिन जे देखत है, उ खुदे बताई लिख के यार, के जीता है। चला ठीक है, जे भैया वीडियो देखत है, मैं बताया तीन जने में सबसे तगड़ी गप के के रही, ठीक है? और मत जे भैया बताई। लाइक और सब्सक्राइब कर दे, हम मेहनत करत ही, रोज बनाओ वीडियो तोरे सबके बारे यार। जेके कह दी आंसर ज्यादा आई और जे जे करे रही भैया, सबके नाम वही दिन अगले वीडियो में जरूर आई। यार मेहनत बहुत करी, लेकिन तू सब वीडियो देखता नहीं हो ना शेयर करत है यार। ठीक है ना, लेकिन एक दिन जाबे कर ऊपर, तब तो करबे।